आज का होइ गया बा, एक्को सवरिया ना मिलथन, गड़िया खाली बा, जेबवा खाली बा, एक्को न मिलहे का? का प्रभु कतौ से भेजता है खाके? चली देखी आगे। फतेहगंज लाला बाजार। रुका, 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 रुका। रुका, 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 ये चपहार के लिए रुका भाई, रुका। बढ़िया हो चुपड़ा भैया। चलत जरूर, वैसे त हम पलिए तक जात रहे। चला भाई, छोड़ दे, मड़ियाहू तक ले लिया जो ले अपन। 70 रुपये लागे भाई मड़ियाहू के। का भाई, एकदम आगे मुते, मतलब लूटे पे दम आ गया है। का आग मुते है? मड़ियाहू तक 50 रुपये लागत है। के लेत 50 रुपये? अरे, सबही लेत है। तब जे लेत है ना, उन्हीं संगे चला जाए, मतलब जाने। मतलब लूटे बैठ गया रोडे पे। लूटे बैठा है? और का? तोहे लूटे वाला दिखाते हैं हम? बिल्कुल। इज्जत से बैठावत है, लिया चलते मड़ियाहू, 70 रुपये लागे। 50 दे भाई। 50 नहीं, 1 रुपये कम कइ के 69 दे दिए। नहीं, 50। देखा, सुबह सुबह गोनी खराब मत करे। 50 दे भाई, जो बात फाइनल। लिया चलोगे जा। चल, अच्छे बैठे, मतलब गरीबन के पूरा दुनिया ही बा। चल भैया। आराम से बैठिए। पूरा मजा लेके रहा। अरे हे मालिक, हे। अरे उठे, चाप के सोवत है जना, आज गद्दी पे सोवा है। पहुँच गया? पहुँच गया, मड़ियाहू आ गया, चला उतरे। मड़ियाहू तो आ गया। हाँ। थोड़ा कोई स्टेशन अगवा, थोड़ा अगवा छोड़ भाई, हम घर ले पे पहुँच जाब। छोड़ दे भाई, मड़ियाहू तक ही आए हैं। तोहे का लगा बा? का लगा बा? तनिक बा बस, तनी इतना बा, इतना ही। 50 रुपये में हम तोहरे नैहरे पहुँचा दी। इतना ही बचा भैया, थोड़ा का स्टेशन अगवा बा, थोड़ा पे। अगवा। तो आज भाई घरा पहुँच जा। चला तू उतरा, मनई नहीं, 70 रुपये के बाद भाई, 50 ही में तू चला वहीं ले। उतार दे भाई, 50 रुपये बहुत बड़ी बात है। उतार दे अगवा वहीं, थोड़ा के। एक एक चूतिये पता न कहाँ से पैसेंजर सुबह में भेटाई जाते हैं। बस, बस, पहुँच गए भाई। चला उतरे, तोहरे वजह से हम कितना दूर आए हैं, समझ ले। पैसे सुन ले भाई। हाँ, दे। गूगल पे लगा, गूगल पे। गूगल पे ना भैया, सुबह सुबह बोनिया देखा मैं चाहे कैसे। देखा भाई, गूगल पे कैश ना, गूगल पे क्या बतावा। तो पहले ही बता दे होते। ई बात तो पूछबे ना करा भाई। चला भाई, लेकिन अब आइंदे बैठे ना, कहे सुबह सुबह लेके बैठा ठीक करे। है भाई, लगी भाई। होई भाई। होई ना, दिखाई पहले। ए यार, दिखता रहला। 50 रुपये। जाइए अब। जा, ठीक चला बा। भाई, ठीक। ऐसा अगर मिल जाही पैसेंजर, तो हमार दिन खराब रहे। मोहम्मदपुर औरैला, मोहम्मदपुर औरैला, पाली, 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 मड़ियाहू, मड़ियाहू, मड़ियाहू। पाली, पाली, मड़ियाहू, मड़ियाहू, पाली, ए मड़ियाहू, भैया, ए, रुको, रुको, रुको। कहाँ तक जात है? पाली चलब। पाली हम लिया चलबे? जरूर, हम बैठाई बिना चलत हई। कितना रुपया होए? ओए वाले भाड़न त नाई कमाई पे आए, इहिम कमाई लेत हई। हाँ भैया, हाँ। 60 रुपये लागे। क्या बात करता है यार, 20 रुपये लागत है। कहाँ भैया 20 रुपये लागत है? नहीं यार भैया, सब लेत हैं तबे कहा थी ने। के लेत है? अरे यार भाई, दू जने और आवत हैं, नहीं रोडवा कहीं जात हैं, 20 रुपये लेत हैं। तब उन्हीं वाले बैठ चला हुआ है। अरे यार भैया चला गया ना यार, कुछ समझ ले यार। चला। बतावे। 55 रुपये। अरे नहीं यार, बहुत ज्यादा बतावा था भाई, कुछ कम बेसी करे यार। देखा भाई, बताओ। न हमार न तोहार, 50 रुपये लागे, बैठे चला। नहीं भाई, तब वो ज्यादा बा, न हमार न तोहार, 45 रुपये। 5 रुपये के फर्क बा, और वहाँ किराया 25 रुपये है, तब 20 मिलत बा। ठीक बा भैया, बैठे। ठीक बा भैया, बैठे थी। ऐसे ही प्रभु देत रहे। चला भैया। ठीक बा, तनी सीट बेल्ट लगा लिया, ढेंगलाया जिन। उतरे, उतरे, उतरे। आइए भैया। आइए। चला भाई, 50 रुपये हो गए, दे। यार भाई यार, पैसा ना ले भाई यार, सजवा कहीं नहीं भाई, ऐसे ना महू दुकानिए जाती है भाई। पैसा ना ले है? नहीं भाई। अरे यार, हमार पर्स की लागत गिर गए, केउ ले लिहस। जब पैसा ना रहत, का करे बैठे है? अरे भाई, दुकानिया जाते सजवन ले ले, कहा था अपन, ई जावत ही कहीं। एक सुबह से बोहनी ना भई बा, ऊपर से उधारी करत है। अरे यार, वहाँ अइबे तब न ले ले है। वही सब कही जाते हैं। अरे नाही यार भैया, ले ले है यार, कहा थे हम दे देब तो। केहू पैसा वापस मिले बा कि हमरे मिले? नाही यार, तोहार दे दे। अब एक तो बोहनियो खराब की है। अरे यार भाई, दे दी। चला ठीक बा, समूह हमारे जरूर दे दी है। ठीक बा? ठीक, ठीक। जे मिलत है सब उधारे वाले मिलत है ना, सर्व दिन ही खराब चलत बा का? ए, बढ़िया हो। ए? कहाँ जाता है? ठोक गया था, गाँव से हाथ टूट जाता है। कहाँ जाता, पहले बतावा। पाली जात है। पाली जाता है? हाँ। लिए चला मैं उससे। चलो बैठा, लिया चला। रुका, रुका। हाँ, बोला। 50 रुपये लागे। 50 रुपये? वो हमसे लेबे? काहे? जनता नहीं हम के है का? तू कौनो नवाब है का? नवाब नहीं, ये पूरा एरिया के दादा ही हम, दादा। बुढ़ा हो गया का इतना जल्दी तू? बुढ़ा ही दिखा दे, मतलब हम ये एरिया गुंडा है। ते का करी गुंडा है, ढुंडा बनाई का तो है? तू पैसा हमसे लेबे? यहाँ आज तक कौनो रिक्शा वाले का औकात है हमसे पैसा ले ले, और तू पैसा हमसे लेबे? केहू भले न लेत होए, लेकिन अब केहू छोड़बो नाई करी। तू हमसे पैसा लेबे? लेब। चला, चला, ला, चला, ठीक है, बैठा थे, चला। चला। चला, चला, चला। ई मत सोचिए न लेब। अरे चला दिया थे ना, चला। पहले दे तबे चलब। चला था कि ना है? चला। पहले तू दे। चल, ले चल। ए, देख तनी कायदे में बोले, नहीं तोर गुंडई तोरा गाड़ी में डाल दे भाई। समझ में आई? वहाँ तो गत्ते से लेके चला, चला। पैसा कितना ले? पैसा तो का ताप दे, दाब दे, इतना पैसा तो के दे ना, डूब के मर जावे पैसों में। चल, ले चल। 50 रुपया देम, गाड़ी में दमई ना आवे, पैसा से दाब देबे। अरे उतना ही फेंका जितना चल जाए। जानते ना है का भाई हम कतई? जानित है। जौना दिन हमारे बारे में जान जाबे ना, ओई दिन त ऐसी बात न करबे। चल, ते गाड़ी लेके चल। सुने, तोरी नाई कितना गुंडा बदमाश ना रोज आवत हैं, समझे? ई बताए तो के, तो हमार गाड़ी खराब हो गया, चल गए रिपेयरिंग में। नहीं तो भाई, तोहे गाड़ी दिखाई देत ना, ई कुल, ई खड़े खड़े 10-15 खरीद लिए के। खड़े खड़े जोन पे बैठा है। ई कहा गाड़िया ही न रही होए। हल्के में ले का हमके? तो कौन तू वजन ही है? हाँ, चल, तै ले चल, पहले बात कर, ले चल। चल, ले चल। पैसा अगर न देबे तब जाने रहे का? पहले ले चल तो सही। चला उतरा, पाली आई है, उतरा अबे। चल और आगे तन्नी चल, पाली आएगा, तन्नी से और आगे ले चल, तन्नी से आगे। खाली पलिए तक ठीक है भरा है। अरे यार, तन के आगे बस वही तन्नी से ले चल, बस तन्नी से 10 कदम आगे चल, 10 कदम आगे। एक कदम नहीं आगे चला बे। 10 कदम आगे ले चल। पहले 50 रुपये निकाला, आगे पैसा आगे लागी। पैसो लेबे ने? हाँ। अब 10 कदम और आगे ले चले। आगे अलाउ ना हो। जय कदम आगे ले जाओ, तय कदम पैसे देम। नहीं, पहले इतने कदम दे, उतरा पहले, उतरा पहले, पैसे दे। फिर वही बात, पैसा देते नहीं, चल देखते पहले गाड़ी ले चल आगे। उतर पहले। का रे? का हो? का, कैसे का बोले? उतरे गए हैं। गुंडा बनता का? गुंडा हमरे आगे गुंडा ही केहू ना चलाते। गुंडा हो तो अपने घरे को, पहले पैसे दे हरे। ना देब का करबे जो? कैसे ना देबे? ना देबे का कइ लेबे तई? का जौन करे कइ ले जो। कैसे ना देबे? ना देबे, 1 रुपया ना देबे, जौन करे को कइ ले। काहे ना देबे? ए, हमका मारे? हमका मारबे तई? मारब तो ते का करबे? हमारे हमका मारबे तई? मारब का करबे? आय? का हमका करबे? मारबे? का करबे? ते जा, इतनी मार मार देब तोहे, इतनी मार मार देब, जान न पे तो सोच न पे कि के तोहे मारे रहा, कहाँ कहाँ मारे रहा। अच्छा भौकाल जिन चाप, जल्दी पैसा दे, समझ में आए? नहीं, पैसा दे, तुरंत पैसा दे। एक बार मारे तो छोड़ दिए, दूसरकी बार मार देते हमका। दूसरकी ना, ई तो तीसरकी बार मारत। पैसा दे, पैसा दे, दे पैसा जल्दी। चल ठीक है, तोर पहली, दूसरी, तीसरी, चौथे गलती तक माफ कर देते। अब अगर ते हाथ उठा दिए हमारे ऊपर, तो जान ले तोर का हाल करब, तू न समझ पाइबे। फिर मार दिया हमका तै। चल, ई गलती भी तोर माफ हौ। ए, देख तै, निकल, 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 निकल। एक एक चूतिया रास्ते में भेटाइ जाए, अपने आप के दादा देखाइए, पैसा देइ क हो तो इनका नानी याद आवे लगी है। आए जिन आज बाद।